बर्तन नहीं सजाओ। ए मम्मी। का दुल्हन? हमरे मम्मी का फोन आयल रहल है। का बात हो? उनका तबीयत खराब, हम बोलौली ना, हम जात हईला नैहरे। तू तैयार हो जात हो अपने मनई? हम अबही तैयार ना भइली, हम कहली मम्मी से पूछ के हम बतावत हईला। उनका तबीयत खराब है, खाना बनावला कोई ना हुए। हाँ, का? ए माई। का बेटवा? कुल काम होइए, गेहूं भराइए? हाँ, हाँ, गेहूं भराइए। तब ई कहत रहे ना, हाँ। पैसा देते, हम मोबाइल ले लेत। कैसन हरदम पैसा पैसा करत है? सादी मोबाइल लेहे ना काम चलत तोहर सादी मोबाइल से? अरे माई, का बताई, सादी मोबाइल देखते ऑनलाइन क्लास चलत है। हमार दोस्त देखत हो बड़की बड़की मोबाइल लेहे हैं, हमें शर्म आवत है। तोहार दोस्त ना, उनकर पापा कमात हैं ना, तो बड़की बड़की ले लेहन। जब हमरो कमाई धमाई होई, हमरो पैसा कौड़ी होई, तो हमहू ले लेब। हमरे भाई पैसा ना है, हम लेब ना मोबाइल। अरे पापो कमात हैं ना, कुल का करिए पैसो रख के? पापा के इतनी बड़ी जिम्मेदारी बा, इतनी बड़ी बाजार देखे के बा, थोर के काम पापा के बा, वही मोबाइल ले बा का? ना, मैं मोबाइल चाहे बस, हम ना जानती कुछ। तोहे मोबाइल चाहे? हाँ। तोहरे जिद के मारी। जिद के नाते ना, हमें मोबाइल चाहे तो चाहे, हम कुछ ना जानती, नहीं तो एको काम वाम न करब हम। तू काम न करबा? नहीं। अरे बप्पा रे, इतना बड़ा हरामन ना आवत है। अच्छा लगावा फोन, फोन लगावा, देखी तोहर पापा का कहत हन। अब ये मोबाइल ले है ही, मोबाइल ना बाटे तो का करी हम? ला बतिया। हाँ, हेलो। हाँ, मुलायम पापा। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है ना? अच्छा, तो का करत हा? काम वाम ना चलत है? अरे बप्पा रे, यहाँ देखा था मुलायम आफत के हन, मोबाइली मोबाइली हमरे जिंदगी के एकदम आफत मचाए दे हन। तोहर काम ही ना चलत है, तो का होए के चाहे? का होए के चाहे? का शराब पिया था का बैठ के? पैसा ना आए तोहरे, जब सुना तब तू परेशान ही बाटा। तब यही मुलायम समझाए होता, हमरे पैसा ना आवे, जिद हमसे कहे हन, हम का करी? न देबा? काहे के न देबा? यह उमर समय है लड़कियन के मोबाइली मोबाइली के, पढ़ाई लिखाई के, तो कहिया देबा? बुढ़ौती में देबा? तब तक वो कमाए लागे, ले जाके बुढ़ौती मोबाइल देही। लड़के के उमर समय से एकदम तू दे दे होता तो अपन कमात जब तब लेत निक बेकार। अच्छा, एडवांस पैसा कंपनी से ले लिहा, 10,000 रुपया ले, बहुत जल्दी भेज दिहा। अच्छा, बिहान लगाई देबा ना? ठीक है, ठीक है, लगाई दिहा। बिहान भेजे कहा था तो। हाँ, हाँ, भेज दो। तब अब काम वाम करबा ना? हाँ, काम कर, पहले मोबाइल तो आई है। आ जाए, मोबाइल ले लिहा, लेकिन अच्छी तरह से पढ़ा लिखा, नाजायज काम ना आए। नहीं, नहीं, हम पढ़ब। कहो। चला। हाँ, ई भाभी। मोबाइलिया ना काम करता, ई सादी मोबाइल का भयल हुआ? अरे, तू ना समझत हो भाभी। हाँ। का जनउबू का? का बोला? कहा थे हमार गर्लफ्रेंडवा फोन करत ना, वीडियो कॉलिंग बतियाए बिना। अच्छा। हाँ। तो वीडियो कॉलिंग बतियाबा गर्लफ्रेंडवा से? हाँ, तब का, वही नाती लेत है ना मोबाइलिया। अच्छा, वही नाती लेत है? हाँ। तो जब कमाए तब लिहा ना, तब ना गर्लफ्रेंडवा से बतियाया, बिना कमैले लेबा? का चिल्लात हो माइक समनवा? बता दे तो। जनवावत हो का? अलवा, जनावत हो। तोरे शरम नहीं लगत है? बाप का कमाई पर तू लौंडियाबाजी करत है, घूमत है? तो तुहू तो बड़का मोबाइल दे देहन भैया। तार भैया देलेन, तोरे कमाई के ना ले लेला। जब हमार आदमी कमाए लगना तब लेना, तोरे बाबू से कमाई से नहीं ले लिए। हाँ, तो हमार बाप देत न। बाप देत है, तू ही तो बर्बादा करत है बाप के। हाँ, तू चढ़ावा बढ़ावा तो यही नाते मिलबे न करे हमके चढ़ावा मोबाइल। बढ़ावा नहीं, जौन तू करत है हम सब जानत हिला, ई ना के ना देखत है, कुल देखत हिला। तू जौन चीज, जौन चीज करत है यार। मैं ते मंगाओ मोबाइल ले, हम जानती नहीं कुछ बस। चला जा, आ जाए मोबाइल ले लिया, लेकिन अच्छे से पढ़ा लिखा। को बुढ़ाई ऐसा ही करी है? का करत हैं? ऐसा ही है, घूमिया, खइया, चारू से घूम घूम के आवा तो मोबाइल मांगा, मोबाइल पा जा, खाना मांगा, खाना पा जा, कपड़ा मांगा, कपड़ा पा जा, तो उनके का चीज का तुआ कष्ट आ, क्यों कमाई है? माई बाप का राज में कुछ समझत हो कि नहीं? लड़के जब माई बाप का राज में कुल चीज में तरसत रहे, तो माई बाप मतलब ही का रह जाए? ठीक है, मतलब ना रह जाए तो उनके कमाए का कौन आवश्यकता पड़ी जब उनके कुल सामान मिलबे करी, तो कमैया का चीज बदे उ? ऐसे ही पढ़त लिखत हन, जब पढ़ लिख लेही, खेती गृहस्थी देखत हन, जब बैठे बैठे खात हऊ ना, गुचुलत हऊ, बड़ी बोली तोहरे आवत। तू समझ में तोके आई कुछ दिन में, तू देख ले उ लड़कवा का से का करन है घरवा में, तोके समझ में आ जाई। भाई तू घरे में बैठत हऊ ना देखत हऊ ना, हाँ। ते बहरे निकलल करत हऊ, उनका देखल करा उ का का करत है। तू हमरे बेटा को बहुत गलत समझत हऊ। केतना उ गलत हन कि सही हन, हम देखत है, भाई तू ना समझत हऊ ना, तोहू के समझ में आ कुछ ना, कुछ ना। ठीक, तू आपन चुमार बात अपने लगे ले रख ले। लड़कवा तोके समझ में, उहा सिखाई, हम ना सिखाई, उहा लड़कवा सिखाई तोहा। कुछ न सिखाए। लड़कवा हमार अच्छे से पढ़े लिखे, अच्छे से कमाए धमाए, हाँ। हमरा बुढ़ौती पार करे तो हमहूँ क दे। जा दे तू आपन झंखा, हम ना, हम मत सोचा। अच्छा, तू हमरे लड़कवा के ज्यादा चक्कर में परी हऊ। ये अब्बे आई ना आई, रुका, गुड्डू के लगे फोन लगाई। हेलो, हाँ गुड्डू, कहाँ बाए यार? अबे आवत ना है तैं, कब्बे के इंतजार करत है यहाँ। हाँ, आओ, यहीं कच्चवा घर के लगा बाई। अच्छा, आवत है, कहाँ पहुँचे भाई? अच्छा, ठीक, जल्दी आओ। ठीक बा, ठीक। पता नाहीं कहाँ रहत हैं सारे। कहाँ बा अबे सारा, आई नाहीं। कब्बे बैठा है, दिमाग खराब हो, तब वहाँ चलो जाबे हम। का बे, कब्बे के हम बैठा ही है, हमें 1.5 घंटा होई है। ए, सारे दोस्त है, इतना हमरे लिए ना कह सकते? अरे तो कह सकते तो तबे तो बैठा ही ना। चलो कुल बात छोड़, अभी बताओ। हाँ? पैसों की व्यवस्था है? हाँ, पैसवा होई है। एकदम पक्का कहत है ना? हाँ, पक्का, मोबाइली में आई है। हम माई से कहे ना, हाँ। बाबू कहन कि ठीक भेजत है मोबाइलिया में। कितना है? 10,000। देख सारे, तू एकदम चूतिए है का सारे? का बा? अरे सारे, 10,000 में का आवत बा? अरे मोबाइल लेत है ना। वो संठैया मोबाइल लेबे, वो डब्बा पीस। तब कौन लेबे तब? अरे तोके हम बढ़िया मोबाइल देब, कम से कम सारे 40-50 और लहाई, का झंड मंड मोबाइल लगावत है? बढ़िया मिल गया 40-50 में। और का, अगर 10-20 बढ़ाई देबे तो मजे आई जाए एकदम। हाँ। तब कितना, सुन, हम बतावत है। कम से कम 50। 50,000? हाँ, 50 10 60, एकदम मस्त तोके देवाई। और ई बताओ, हाँ। तुसे हम कहते जौन 10,000 लेहे है, हाँ। हाँ, हमरे माई थोड़ा तबीयत खराब बा, हाँ। वो 10,000 हमार दे दे, जान ले धरे रहे सारे तोर। तो मोबाइल हम कब लेबे? अरे पगला सारे, जब व्यवस्था तय कई ले, तुरंते तोर लिया के दे दे, तोरे मुँहे फेंक के मारब यार। 10,000 दे, 10 के 15 ले, और का? चला ठीक बा। हाँ, समझ में आई कि ना बात है? ठीक, लेकिन हमें मोबाइल देवाई दे यार। एकदम सारे देवाई दे। ठीक, व्यवस्था कई लेबे ना? हाँ, व्यवस्था कई लेबे। जो तब जो। जाई? जो रेडी। चला हम फोन जुगाड़ लगाए? हाँ, जुगाड़ लगाए। जो। लेके चलत है, अब मारब ओरब हमहू। दोस्तों पार्टी ओर्टी दे। चला नहीं चुतिया त आज बनाई है। माई से त पैसा मांग ले ही, अब कैसे व्यवस्था करी पता नहीं। माई वही कतौ रखे होई कि नहीं। चलत है सरवा देखब, अगर कुछ जुगाड़ हो जाए तो ले लेते। माई देखत नाई बाटे कतौ से, देख ले, बहुत दिक्कत हो जाए। ले सरवा मोबाइल। गर्लफ्रेंड एक जवन फोटो भेजब ना सरवा के, देखता ही मार लाइन लग जाए। मिलत त नाई, पता नाई कहाँ रखे बा। 10-20 हजार रुपया मिल जाते तबो कुछ काम हो जाते। पा नाई, कुछ नाई, चलत ही, देखत ही, दीदी जुगाड़ करत ही, अगर मिल जाए ठीक बा। अरे जा रानी, कितना तीज बनाई देहे हैं, नहीं है आज के दुल्हन के। पता न कितना मिर्चा पाए जाए। का दीदी, यहाँ का बैठी रहते? अरे जौन हो भाभी बाटी, इतना तीत मिर्चा डाल देहेन पकौड़ी में, कान झन्न हो जाता, भगते भागत आए हैं। कह ना सकतू, इतना तीत बनाए देती। लागत अपने नैहरों में बहुत तीत खाए बा। हाँ, हे दीदी। हैं? एक ही बात कही, कभू तोसी कहे ना, लेकिन आज हम तोसी कहत है। कवन बात कहबा? तोहे लागत बा हमें अपने साथ काम करवाइए है? अब देखा तोहका हम ही लियाई के आई जाइत ने। लियाई के आवत जात का भा नाचे गाए में का? कहत है ने। हाँ। हमें 20,000 रुपये की जरूरत रहा। 20,000? हाँ। इतना पैसा अब है तू का करबा? अरे दीदी, थोड़ा हमें काम रहा। अरे कवन काम रहा, हम ना जान सकित? बतावा कमवा कवन काम रहा? अब का बताए, हमें थोड़ा कॉलेज में एडमिशन करवाए के रहा, उहे पैसा कम पड़त रहा। पढ़त पढ़त बुढ़ान जात है, नौकरी पौते नहीं है, कॉलेज में के रोज कॉलेज पैसा लाग रहा है। हम बुढ़ान जात है, ऐसे कहबू तू? अरे होइत गा 20 साल तोहे पढ़त, 25 साल नौकरी पाई जाए चाहे। तोसी ना कहब तब कैसी कही बतावा? ना। आज 20,000 ना, हमरे 2,000 बा। 2,000 बा? हाँ। 2,000 में का होए? तो आपन कतनो व्यवस्था कर लिए, 2,000 बा। ई कहत रहे ना, जीजा से रह के बतिया लेते, पैसा दवा देते, 18,000 और कह देते, हमें खाली 20,000 रुपये की जरूरत बा बस। जानत है कितना बिगड़ायल है? एक दइये तू बतिया ले, उ तो मान गई ही, तोहार बात मानत है, हमें मालूम बा। तू बहुत जानत हमार बात मानत है। वो तो अपने घर में खुदे परेशान रहत है, इन्हें पैसे 20,000 दे दे। दीदी, बतियाए ले, पैसा देवाए देते। अच्छा जा, ठीक बा, हम बतियाए लेबै। हाँ, ठीक, जाते हैं। पैसे, पैसे, पैसे। नैहरे रहा ना, पैसा रहे त रहा, ना जिन रहा। एकदम जिंदगी सांसत बा। लगावत है फोन, देखा देत हैं। का हो, खाना वाना खाए भा? हाँ? तोहे सुबेरे सुबेरे खाना खाए लेके चाहे, बकवास करत ह। कहाँ खुश है? खुश ना है। हमें बहुत जरूरी काम आई बा, हम बहुत टेंशन में है, एक काम कइ दे हमार। हमें 20,000 रुपये चाहत बाटे। अरे हमरे गटइये में चैनवा टूटिगे बा, हम बिना गटई में बिना कुछ पहिने ओढ़े वैसे टहरत बाटी। सब कहत बाटे कि अपने ससुरे ऐसे रहत हो, तोहरे वो कमाई धमाई ना देते, का तोहर गटई लूट ले जा। एक महीने बाद नाय, हमें ले, अब हम बनवाए लगन आइ जाए ना, बहुत महंग सोना हो जाए। हाँ। अरे व्यवस्था का एकदम तोहरे लगे नाय बाटे, त केहू से ले देख दा। मारे के दोस्त दोस्त बनाए बाटा, आज पैसा काम लागत कहत बाटा, कहाँ पाए? जहाँ से मन कहे ना तहाँ से लिया, एकदम हम ना जानित। 20,000 रुपया हम मुलायम के फोन पे नंबर देब, हम सेंड कर दी है। हमन भाईने ओने मांगे होत ना, इतना उनका हाई परत, मुँह से निकलत देरी ना, तुरंते पैसा हाजिर कर देता। अच्छा ठीक बा, हम बिगड़त नाई है, हम सोचत रहे कि जान नहीं I they, दा पैसे। हाँ ठीक बा, रखा। मइया उन्हें एक एक काम बतावत रहे, यही करा, हाउ करा, एक एक कौनो काम ना रहते, फालतू काम खाली करवाए बस। हमार दिमाग खराब होत है। अरे जीजा कैसन पैसा भेजे हैं? हमें लागत दीदी भेजवास का लागत है। अच्छा, हाँ, हाँ, दीदी से हम कहे रहे ना, उहे भेजवाए हुए पैसा। चला, हमें लागत अब व्यवस्था होई है। रुका, अब फोन करी, गुड्डू के लगे फोन करी। व्यवस्था तो होइए बाटे, कुछ और करे के पड़े, जुगाड़ तो ओकर देखबे करब सरवा के, नहीं कुछ होए ना, मोबाइलिया तो लेबे करब बस। हाँ गुड्डू, कहाँ है यार? अरे हेया हई हो, का भा बोला? अरे कहा थे व्यवस्था होइए बा पैसवा के। कितना करी सारी? अरे यार, 20,000 मंगाए हैं वहीं के, जीजा भेजेन है। बैक सारे, तै का एकदम चुतियाफा करबे का? तोके जितना कहे उतना मनई के नाई लेके अइबे कि नाई लेके अइबे? अरे तो लेके आवत है, उतलात काहे है बे तै? बैक सारे, तै लागत ऑर्डर जवन करे है तोर निगलेक्ट हो जाए। जल्दी तै कर सारे, नाई तो ऑर्डर ये एक बचे ही रहा। अरे कैसे उ करे हवे, तोहका नाई समझ में आवत है? हाँ, तो कैसे उ करे है तो और पूरा करा, पूरा 50-50 जितना रहा उतना जल्दी लेके आवा। चला ठीक बा, लेके आवत है। सारा हाँ? 90 के तोहे चीज 60 में देवावत है, तबो ना समझ में आवत है। चल ठीक बे। चला जल्दी आवा। ठीक। उनका भाई तबीयत ना ठीक हुआ, कहते वो लड़का के छुट्टी हुई तब। का बा? खुश रह बेटवा, और बतावा। और ठीक है बा। का भैया बैठा? कबो देखात ना रहे भैया, कैसे कैसे चला बतावा। अरे का करिए, बहुत काम धंधा बड़ा परेशान है। अच्छा। हाँ, और मुलायम कहाँ गए? दोस्त लागल। मुलायम भैया एहरे ओहर होइहीं कतौ, मोबाइली बिना बहुत परेशान है। का करी मोबाइल सरवा? अरे भैया, उन्हें समझाई देता। हाँ। पैसा हइये न घरे, माई परेशान बा, उहे मोबाइल, उहे मोबाइल, धुन, धुन, धुन। एकदम चूतिया है का? सरवा कुल परेशानी बतावत बा, हमहू कुल सुनत है ओकर। एकदम चूतिया ही लागत हम। अच्छा परेशान करत बा का तो है सबके? उ तोहरा दोस्त, उन्हें एक मुलायम के दोस्त है तू ना? हाँ, हाँ, हम दोस्त है। हाँ भैया, सुनीला तू उनका पक्का दोस्त है, तैसे उनके देखा, उ देखा उनका चाल चलन कुछ हमें गड़बड़ लगत हो। अरे काहे इतना टेंशन करत हो भाभी, कुछ बात ना हो, एकदम हमरे साथे सही से रहत है। चला ठीक हो, कह दू नहीं आए रहन गुड्डू, तुम्हें पूछत रहन, भेज दो ना। अच्छा, भेज देबे। भेज दो हमारे मकान के। अच्छा, अच्छा। चला ठीक है, लेकिन ध्यान दे है। का पानी लेके आवत रहू झूठो है? देख के साइकिल चलावत का आवत रहा, पसीने चुवत बा हला। लावा। बतासा रहा, चूटे खाए ले। चीनी भैया ले आई, खाबा? नहीं, नहीं। चला, चलत है अम्मा। बिस्कुट ला। चलत है, लेकिन भेज दू उन्हें पक्का। ठीक है, भेज दे। ठीक है, तैसे ना देखा संभारा, इधर उधर भटका ना अरे पावे। तू एकदम टेंशन ले काहे भटकी ही? अरे उमरिया हमारी ना दोस्त अगर उन्हें मिल जाए ना तो भटके की बात करते हो तू। चुटियो इतना न सरकाई दे। अरे बेटवा, कैसे चाहत रहे। हाँ। आर दोस्त जौन रहे ना, हाँ। तनी घर सुधारे वाली राह दे। उहे हम चाहत है। अच्छा। नाही, बहुत बड़ा बड़ा सरवा सपना देखत रहा। भौजी हमार सोचत हिन ना, हाँ। कौनो लड़की उड़की से बतियात बतियात। ऐसन एकदम सीधा साधा लड़किया हो। यार, कुछ समझ में नाहीं आवता, का दिमाग लगाई सरवा के पैसा जौन बा 30,000 रुपया इकट्ठा कैले, 30,000 अबे ना होई पाएस। इहाँ माई से मांगे, माई दे देहेस, दीदी से मंगाए, उहो आई के पैसा एडजस्ट कैले है। अब का दिमाग लगाए, सोचत है भाभी से जुगाड़ लगाई क्या, लेकिन भाभी नकर नुकुर करत रही। उसी जब माई के सामने जब कहत रहे, तबई ई हाल फाने रही। अब कैसे दे, लेकिन कुछ टेक्निक लगावे के पड़े, हमें दिमाग लगावे के पड़े, तबई भाभी से व्यवस्था हो पाए। चलत है, देखत है सरवा। कल मैं उनके मेहरारू देखे गए रहे। की करे बहिनी? आज हम बेराम रहन, जेके कहत रहू। हाँ, गए रहे। अच्छा, ई बतावा, हाँ। मुलायम तोहरे हरदम हमसे पैसा मांगत हन। एक दाईं मांगे रहन 2000 देहे, कहाँ 20,000 द, 20,000 मंगवाए कौन से? हाँ। तब फोन पे करवाए, कहाँ इतना पैसो लेके जात हो को? अरे बहिनी, दिहू ना 20,000। दे दिहे तब, लेकिन कहीं दुल्हनिया वाली बतिये सही न हो जाए। कैसन सही हो जाए? पढ़त लिखत ओकरे पैसा काम ना आइबे। दुल्हनिया तू, तोहू दुल्हनिया के अब शंका फान दो। चला तब ठीक बा, हम दे दिहे है, हम सोचे कि तुमसे बिना पूछे दे दिहे कि जान बिगड़ा। दे दू ठीक किहू, पढ़त लिखत बा है, कौनो बात ना आइबे, समझो। तू अपन काम करा, लड़किया हो। इतने में ना समय ना पढ़ाए रहू। तो ना पढ़ाए, तू बिना पढ़े चली गऊ। और मम्मी, खाना वाना का बनी? का बने बहिनी, अपने पसंद के, जौन तोहार पसंद हो, बनवा अपने। अब देखा नजरे सही भी है, अब का माई? का बेटवा? का करत है? कहाँ रहा भाई, क्या आया है? अरे गए रहे, हाँ, गाँव में थोड़ा गए रहे, काम रहा। गाँव में गए रहा? हाँ। का रे माई? का बेटवा? तो कुछ सुने नहीं का? नाही बेटवा, हम तो ना। अरे हाँ, उनकरे हियाँ चोर आए रहे हैं। का करे? अरे रतिया में। कुछ भा त ना? अरे भा का, कुकुर कुल लगा रहे नुही। हैं? हाँ, रतिया के बहुत पूरा गाँव में हल्ला भा बाटे। अरे बेटवा, हमें तनिकौ ना पता रहा। तू गा रहा, सुन के आया है का कुछ? हाँ भाई, सब जने वहीं बैठा रहन, बतावत रहन। हाँ। तो ये का कुल पहिन के लटकाए हैं, देखत हो या? इतने ना रख सकत है, रात बिरात चोर आवत है। लूट ले जान का? और लूट ले जाबे करी। अरे ये दुल्हन। हाँ मम्मी। तो वहाँ पर निकाल के रख दे। हाँ मम्मी, ठीक कहत हू, सिकड़िया लोग निकाल के धर दी ना। हाँ, धर दे। सही कहत हू मम्मी। देखा था, उ दुनिया जरी जात बा, चोर चारी रात भर डोलत हयन है। हाँ, सही में सुतल रहेला, हो सकला कौनो ऐसे निकाल के लेके चले, ठीक है, निकाल के चुरा देती है। चुराई दे, हटावा ठीक है, धरा। रख देती है। हाँ। चोर इतना आधा सही में रख दे, नहीं तो हो सकला अगर तबाही हो चले, का करी? चोरन से बचल नहीं सकल। क्यों रे? अब हमार काम बन गया है। 30 के ना सरवा, 50 के बिके। चलत है लेके के। हेलो, हाँ यार, कहाँ बाए भाई? अरे हाँ, आओ हेवा, जहाँ पहले मिला रहे वहीं बाई। हाँ, अरे ती कहत रहे मोबाइलिया लेहे आए, पैसवा हम तोके गूगल पे कइ देबे, आओ जल्दी से। हाँ, हाँ, ठीक बा, आओ, यहीं बाई हम बैठा है। ठीक। यार। वाह शेर वाह। हाँ, तू कहत रहे ना? हाँ। तो का हम गूगल पे कइ देते, मोबाइल लेके आए कि ना थे? मोबाइल सर ऐसे ना मिल जाए। तब कैसे मिले? अरे कुछ ओके एडवांस जमा करबे तब पैसे मोबाइलिया दे, कैसे दे दे? तो 10,000 देहे रहे ना तो का? 10,000 में का होई भाई, जब इतना नंबर वन पीस तोके हम देवावत है। 90 समझ ले पहले, 90-60। हाँ। हाँ। मोबाइलिया लेकिन यार दे दे, बहुत दिक्कत होत मोबाइलिया। तै पैसा पूरा मार गूगल पे, हम तोके नंबर एक का मोबाइल लेके आओ। तो गूगल पे हम मार देते ही, हाँ। ठीक बा? हाँ। हाँ, गूगल पे कइ देते तो। हाँ, तुरंत मार। ठीक? हाँ, वही वाले नंबर अपना? हाँ, वही वाले नंबर मार दे। और तै हमसे बिहान सवेरे मिल, बिहान सवेरे हमरे घरे आके ले ले ना। चलो ठीक है, हम मार दे। ठीक? हाँ। चल ठीक, जो। जाई तब हम? हाँ, निकल, बिहान सवेरे आके ले ले एकदम। चल ठीक है, जाई? जो। ठीक। वाह भाई वाह, ऐसे रुपया वाला दोस्त मिल जाए यार, सरवा त नंबर एक, हमरो मिजाज टाइट है। चला, रेले तो है अब। The next day. सबेर होइ गए यार, अबे तक हम सोते ही बाई। अरे यार, इतना बजे तक फोनवा रच के लगाई, देखी मोबाइलिया लेके आवत है कि ना ये। इतना फोनवा ना लागत है यार। चलत है घरा उनकरे, देखत है अगर वैसे तो ले लेते। ए माई, गुड्डू कहाँ है? अबे तो सवेरे परदेस निकल गए हैं। कहाँ गए न? बम्बई गए, कहाँ गए, ना बताए सके, बताए ना है, गए। बम्बई गए? हाँ। कब गए न हो? सवेरे में। अरे बाप रे बाप, इतना बड़ा, कहाँ बिना बताए यार चला गए बम्बई? फोनो स्विच ऑफ बा एकर। हाँ? हमें लागत कुछ गड़बड़ बा, ई सार करेस गड़बड़। अरे बाप रे बाप, हमरे साथ इतना बड़ा धोखा बा। सरवा के हम यहाँ माइयो से पैसा ले ले है और एकरे के बाद बहिनियो से पैसा मंगाए ले, उन्हों कर्जा लेके मंगाए और एकरे के बाद जौन बा यहाँ हम अपने भौजियो के सिकड़ी बेच दे है। अब करी त का करी, कुछ सरवा समझ में ना आवत हमरे। लगत अब हमें यहाँ से मौसी खिए निकले के पड़े, नहीं त कतौ घरे से बाहरे निकले के पड़े सरवा। बा बड़ी दिक्कत है, चलत है हम। का रे माई, देहिया बहुत पिरात बा रे। बुखार उखार त ना है का? पता ना है। ए मम्मी, इनका पहले। ए मम्मी, हमार सिकड़िया का बा जो बेगिया में रखले रहली, बेगिया से झोलवा में। तोहार सिकड़िया हेराई गई? रखे तू हो, पूछत माई से। अरे बिट्टी, वही झोलवा में रखले रहली, हम जात रही मार्केट, हम सोचे घरवा छुच्छा पहिर लेई, न बेगिया ह, न सिकड़िया ह। हे बहिनी, कुल बात छोड़ा। का हो? ले। हमार बेटवा मुलायमा कहाँ का, 2 दिन से ना देखात? 3 दिन से इनकर बेटवा ना देखात, ओकर ना चिंता। मौसी के फोन आवता, ला बतिया। हेलो। हेलो। हाँ बहिनी। अरे बहिनी। हाँ, कैसे बाटू? कैसन है मुलायमा, एक बन्ने रोवत पीटत बा, कैसन रुपया पैसा करे बा बहिनिया? अरे बहिनी, हमहू ना समझत है का बात हउए, हमार बेटउआ कैसन पागल भा बाटे, रोवत गावत है। कहा तो हमरे साथे बड़ा भारी धोखा होइ, पैसो हमार ले ले, सिकड़ियो बेचाई गए। लागत उहे सिकड़िए ले गायब भवा। आय? तब का, तू बहुत मन बढ़वत रहू, ले देखा। हमहू देवाई। अब का होए? अब बताई, हम तोहके बताई, तोही मन बढ़ौले हू ना, तोही ना धेले हू, ले जा, जाके बड़का काटा फोन मौसी के। केथा बिना हम मन बढ़ाए है? जब उ रुपया पैसा मांगत रहला त बड़ा नीक लगत रहल, देत रहलू, हमार सिकड़ी लिया के दा, हम पहिनी कौन चीज? पैसा रही का? ओकर कमाई के ना रहल, तोरे कमाई के रहल। सिकड़ी लेके गबा ना, दूसर कमाई ना रही। कहो भौजी, तोहार त घरे के चैन रहा गायब होइए, जौन 20,000 हम देहे रहे, उ पढ़ाई में गायब केहेस कि लई गो रही है? इहे लौंडियाबाजी करे में उ खतम कइलन, उ पढ़ल हम लिखल ना रहे, बूढ़ा हो, हम सिर्फ 20,000 के हिसाब लइहे, त हम कहाँ से देबै? हमका भैंस दे दू। वैसे इनसे हम हमार सिकड़ी लिया के दा, तू सारा मन बेटवा के तू बढ़ौले, और केउ ना बढ़ौले। अरे बहिनी। अरे बहिनी, बहिनी मत अरे बहिनी, हम ना जानत रहे। ए भौजी, टुन्न पुन्न जिन किहू, 20,000 चक्कर में हम भैंस लेके जाब। भैंस ला चाहे गैया ला, हमसे ना मतलब, लेकिन हमार सिकड़ी लिया के दे। बुढ़ऊ से मालूम है, बुढ़ऊ के एकदम परेशान करके 10,000 रुपया मांग के देली, तोसे 20,000 लेला। अब बताओ कौन चोरा लेल? अरे बहिनी, चुप रह तू बहिनी, एक तो हमार बेटवा नालायक निकरा है, अब हम का करी? हम तो हम दिमाग, अरे मरी माई, हम मना ना बढ़ाए रही, तो पढ़त लिखत रहा। माई ने सारा मन के बड़ी तोहार, तू हमार सिकड़ी देत हो कि ना देत हो? ये ओकर बुद्धिया भरभंड कई दे, तो पढ़त लिखत रहा, पैसा मांगत रहा। तो ही भरभंड की। सारा गुर के कुंडा तू हो, घर बिगाड़े वाली तू हो, तू बेटवा के कपारे पे चढ़ौलू, दूसर कोई ना चढ़ौले रहल। मना करता तो बड़ा मरचा लगत रहा। तो ये हमार खराब है, खराब है, भौजाई हो, मैं बेटवा जरत हो। तब ला। ए भौजी, हम पढ़त रहे ना, साइकिल पंचर हो जाए, पैसे न दे बनवावे की। उनके बदे आ अरे बहिनी, दिमकवा जिन चाटत जा तू। लड़किया पता ना कैसे का भा, के बुद्धि भरभंड कई देस, कहाँ चला गा। अरे राम। जाबू ओझा जा, चोरवा के पकड़ के लेके आउर जो घरवा में हड़िया बर्तन बचल हो, वो ले जा बेच दे। अरे अब जइहे ओझा के लगे। जा भौजाई के रह, सोखाई के रह, जौन वो थरिया बर्तन है, वो पतरी पे खाए ना, जा, जा। जाते तो हम भैया फोन करत हिला, भैया उनके बताओ तो बोलाओ नहीं, तोहू के हम बताई लो घर से बुढ़िया ना, निकाल दे। बुढ़िया बहुत बुढ़िया अरे बहिनी, घर में से ही सोच ली। अब हम का करी? लागत नैहरवा से अब हम का करी, लड़किया हमार कौने राह चला गा? दोस्तों, हमारा प्यारा सा कॉमेडी वीडियो आप लोग को कैसा लगा? अगर दोस्तों पसंद आया हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें। और हमारी माता की तरह इतना अपने बच्चों को प्यार दुलार मत दो कि धीरे धीरे वो बिगड़ जाए और पूरे परिवार को एक दिन भंगार बना दे। मम्मी, कुछ बोलो। अरे भैया, अपने अपने लड़का बच्चा के अच्छी सीख द, जैसे कि लड़का बच्चा के अच्छी राह चले। और बेटवा इतना मन न बढ़ावे के चाहे, जैसे हमरे बेटवा निकल गए सिकड़ी चैन लेके। और ई बताओ, इतना भाई के मन बढ़ाइबू, जितना पैसा मांगे उतना देबू? नहीं, इतना भाई का प्यार नहीं बढ़ाना चाहिए। अगर भाई पैसा लेके अच्छे लाइन पाइन पे जा रहा है, अच्छे रास्ते पे जा रहा है, तो पैसे देने में कोई तकलीफ नहीं। अगर उसका भविष्य बर्बाद हो रहा है, गलत रास्ते पे जा रहा है, तो वहीं उसका रोक लगाओ। हाँ, पैसा दे, पैसा लड़के के दे, बहुत जांच पड़ताल कइ के दे। कि का करे? हाँ, देखा भाभी, ऐसे करे के चाहिए कि अपने देवरे के पैसा दे से पहले एकदम अच्छी तरीके से जांच कइ ले, वो पैसा कहाँ ले जात बा। अच्छी सीख दे। बच्चन के अच्छी सीख दे। नाहीं तन करी नाहीं, भाभी के चैन बेच देहेन मोबाइल ले के चक्कर में, गर्लफ्रेंडे के वीडियो कॉलिंग के चक्कर में, और बहिनी के 20,000 हमारा ले गोल हो गया। 20,000 इनहू के ले, जीजा के कर्जा ले कर्जा लेवाए देहेन और माई इस्तेमाल जौन लेहे रहन, लेहे रहन। चलिए दोस्तों, मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।